दिन का अगोरा करत हू कि बप्पा खइहैं तो खाबे, बप्पा खइहैं तो खाबे। माई, तू खाए वाली है तो जा, हाँ, नहीं तो चल वाली ना पउबू, वहीं धरा धरा खेते में गिरबू। हाँ बहिनी, लावा खाए ली, जानिउ, लावा दे और खाए ली। रोज डेली हमें झिनकू क बप्पा के लखत लखत जौन है उ होइ जात है, आ यही में जौन है हम कमजोर होइ जात है एकदम से। तबे हम कही हमार दिन ब दिन हमार कैसे वजनवा घटत चला जात है। और बहिनी, खेतवा में जो खड़ी हुई थी ना अलुइया अलुइया खोदत के, आए तो जान लिया हमरे अगवा एकदम अंधियार है, जैसे लागत झांवर आइ जाए, गिर जाब गिर बहिनी। लाओ बहिनी, खाए ली, खनवा काढ़े है तो लाओ। बहिनी, बहुत सुंदर खाना बना बा। अरे चंपा कली बिटिया, तोहरे हथवा के स्वादे कुछ और बा। जब से चली गई बहिनी ना, जान ले खाना खाए के तरस गयन तरस। आज तो पेट भर के खाबे। बहुत चटकोर खाना, रोटिया तो एकदम जान लिया जैसे लागत कौनो बुढ़िया बनई बा, कौनो दरीना। ऐसे रोटी न चंपा कली तोहरे आजी सेकत रही। अपने आजिन के हाथ पाए हा। अरे अम्मा, तू जस बात करती है, इतना बखानत है ना, अगर अब्बे भौजी कहूँ आरी बगल होइहैं, सुन लेइहैं, जान लिया फिर वो जौन है बर के भुट्टा हो जइहैं, भुट्टा। कहिहैं देखा बिटिया कस बखानत है। हम इनका रोज बनाई खवाई 12 मासी साल के 365 दिन में, तो जना बूढ़ा हमार बखान कहिया नहीं करती। अब देखा बिटिया चार दिन खा आई बाटे, ओकर केतना बखान लूटती है बूढ़ा। रह दिया अम्मा, कहा है न जानी। का ना कही बहिनी, देखतिया, जब से तू आयो बहिनी, तोहरन मारा अलगी बाटी कैली, अलगी बाटी, अलगी बाटी कैली बहिनी। जानियो, 2 महीना कौनो जतन आपन दिन काटा बहिनी, दिन। हे अम्मा, तोरा दुखी ना हुआ, जानू तू मुँह लटका लिया तू अम्मा, तो फिर जान लिया कि हमरो हौसला घट जात, घटी अम्मा। हाँ बहिनी, फुरवे कहती है, महतारिन से तुम बिटियन का नैहर है बहिनी, काव करी। लेकिन बहिनी, कभो कभो सोची थी कि हमरे जियत बे ये हाल है, जौने रोज हम न रहबे, वही रोज कवन गत करिहैं, का हमरे बिटिया पूछत जइहैं ये सब बहिनी। ये मेर के तहार कंटाइन भौजाई बा, कंटाइन। अच्छा मम्मी जी, मैं कंटाइन हूँ, हम कंटाइन हूँ मम्मी जी, हैं? ठीक है मम्मी जी, बहुत सुंदर बोलती है। भतार काटो नहीं के कंटाइन ना, तू हमार सात जन्म के दुश्मन हुआ, दुश्मन। तुमका का जानी पूत काटो, तू जौन है कटी अंगुरी मुततिउ नाही हमरे। चार दिन का बिटिया आए बा, तू अलगी बाटी कैली हुआ है। बतावा, देश दुनिया भाई पटीदार सुनिहैं तो का कहिहैं? तो क्या करूं, मेरे बस का नहीं है कि आपकी बेटी 2-2, 4-4 महीने रहेगी, उसकी प्रेगनेंसी पार होगी तो मैं बना बना के खिलाऊंगी। और जो ये मशरूम कट रहा है, इसके लिए आपके पास पैसे आ गए। जब मेरे साथ खाती थी तो कहीं चटनी बना लो, कहीं आलू की सब्जी बना लो, कहीं कुछ नहीं है खिचड़ी ही डाल दो दुल्हनिया, आज कुछ नहीं है, आज जीरा नहीं है, आज मिर्ची नहीं है। और रोज मैं कहती थी, कहते कहते थक जाती थी, लेकिन आप नहीं लाती थी। मेरे लिए जो है ढोक्का वाला नमक ला के रखती थी, और देखिए अपने को बनाना है तो सारा सब कुछ ला के रख दी। पर एक बात ये बताइए मम्मी जी, मेरा रातों रात किसने चूल्हा तोड़ा है? मेरा चूल्हा जो है मैं जला के गई थी, मेरा जलता हुआ चूल्हा किसी ने फोड़ दिया। आए हम का जनी के चूल्हा फोरिस, इनकै देखा बड़की माई हमसे पूछत यहाँ के चूल्हा फोरिस। हम तो दिन भर खेते बारी रही थी, हमका का पता। घरे तो तू दिन भर रखावत यहाँ, कौनो कुकुर कौआ आवा होए फोर के चला गा होए, हमका का पता। जब ना देखबू भलबू तब अपन ऐसे भोगा, का करे तू दुआरे बारे लाग्यो। हमका ना जगह रही, हम दुआरे चूल्हा धइल हन पोवत खात हई, तू तो अपन अंदर पोवा खा। क्या करूं मम्मी जी, गैस खत्म है, गैस थी नहीं तो अंदर घर काला हो जाता। आपने पुताई करवाया था, इसलिए मैंने जो है, मैंने भी बाहर रख लिया। जरूर मुझे लगता है उसी कलुआ का काम है मम्मी, वो मुझे हमेशा परेशान करता। आप लोग ना उसी अपने बेटे को सिखा के रखती हैं कि इसको हैरान परेशान किया करो। जातिउ भौजी जस बात करती है, तू गजब का यहाँ जवन है। हमेशा वही कलुआ के सुगा करत ही, हमेशा, चाहे कौनो कुकुरे बिलार आए फोरे हुए, लेकिन यहू जैसी है। चंपा कली दीदी, आप तो चुप ही रहिए। आप हमेशा बीच में टाँव टाँव बोलती हैं, कूद जाती हैं, बिन बुलाए मेहमान की तरह आ गई हैं वैसे ही, और ऊपर से जो है काँव काँव कर रही हैं। मैं उससे उसकी बात कर रही हूँ, आप क्यों बोल रही हैं? आप इस घर की सदस्य नहीं हैं, ठीक है ना? आप मेहमान हैं तो मेहमान के तरीके से रहिए। वाह भैया वाह, ई तो बड़ी मजा आई हो। हम तो आज चुप्पे में फोर के रहन, ना अम्मा रही, ना चंपा कली दीदी रही, ना भौजी रही। देखत हा भैया, कुकुरे के नाव लागत है, कुकुरे के। लेकिन काव करी हो, बताए दी भैया बाबू, बतावत जाया। राजू नहीं कि तोहरे सबका ना देखाए हैं चूल्हा फोरत के, चुप्पे में हम फोर के चला गए हैं। काव करी, भौजी जो हमार चरचरात ही ना, तो हमका बड़ी मजा आवत है। जान लिया कि हमें आनंदा भवा आनंदा, हम एकदम आनंद हो जाई थी। और देखत जा भैया, ऐसे अब झगड़ा बाढ़त चली गई जाने। लेकिन ये है बहुत ज्यादा झगड़ा बाढ़त ना, वीडियो ना लंबा हो जाए भैया, तो झगड़ा ऐसे चला करे। आप सब जौन है तब तक चैनलवा का जौन है हमरे सब्सक्राइब ना करे हो, सब्सक्राइब कर लिए। वीडियो ना पसंद है, वीडियो ना लाइक कर दइए, और ज्यादा पसंद आए ना तो अपने रिश्ते नातेदारी में शेयर कर दइए, ठीक है ना? तो चला भैया, देखा अब आगे हम कैसे मिर्ची लगाई थी। कल्लू भैया, मुझे आपका ही काम लग रहा है। आप आके ना और अम्मा जी के पीछे जो छुप के खड़े हैं ना, मुझे आपका ही काम लग रहा है। का रे कलुआ, आज बताइ दे तोका, आज बताइ दे जौन है इनका चूल्हा तैं फोरिस ही, हमेशा तोर नाव आवत है, हमेशा ही तार गाड़ी सुगा करत तुम का है। अगर तैं फोरे होबिस ना, आज तुमका हम बलभे कूचब बलभे। हैया काटू, तुमका कहित इनसे जितने दूरी बनाए रहा उतने भले रहे, लेकिन तू जौन है, तू इनके बीच में जरूर अपरी परत है। भवानी चिचोरू, खाना बना, आग पेल लिया, जाने, और जाके अपने बप्पा के पठाई दिहा। और हियाँ जुरते तू चला जा, चला जा, नहीं है झगड़ा बढ़ते ही बाटे। यह जान लिया कि फिर अगर हमें कुछ सूझे ना, बस अगर गुस्सा ना तोहरे ऊपर उतार दिया पर, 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 पर। अरे अम्मा, हम इनका हमेशा कहा तू ऐसा कोनो बात ना अम्मा, हमरे नाव आवत, हम सबसे छोट घरे भाई, जवन कुछ हुए हमरे नाव आवत। भौजी हमेशा हमका चिढ़ा के रहती ना, एक मारे लगाती। अम्मा आज खाना बड़ा नीक बनाए अम्मा, देखिए हमार राल चुवतिया अम्मा, जल्दी से दे हम खा ली अम्मा, तोरे से वैसे लड़त बैठी रहा, टठिया हमारी ओरिया सरका दिया अम्मा। ले भगवती काटू, चाँप लिया, चाँप के चला जा, जाने हम दूसर खाई लेबे, लेकिन हियाँ से तू डोलिन जा, हियाँ जतने खड़ा रहबा उतने जौन है इनका काव कही, ये जौन है भतार गाड़ो देख देख तुमका जौन है और जौन है सुगावे करिहैं। हे अम्मा, जानी लड़ा झगड़ा ना, इनके चूल्हा हम छोप देब अम्मा। लड़ाई झगड़ा ना करा अम्मा, नीक ना लागत। देखी केहू सुने उने जौन है, बा ललका दखिनहा चाची जौन है, केहू केहू आए कपरिन पड़ी है। अरे का भवा जिज्जी, बड़े जोरे जोरे मार गोहार मची है, कैसी चूल्हा उल्हा खाना वाना कैसे दुअरवा बनवती है, आज कुछ करबे उरबे है का? अरे बहिनी, कुछ ना हो, का छपाई उपाई बहिनी, कुछ छपा उपाई लायक ना है, जब सब खुलिन गया है बहिनी। ऐसा है कि हमरे सास पतोह में होइ गया अलगा बिलगी, जानियो, अलगा बिलगी होइ गया है बहिनी। जौन हमार बिटिया आई बाबा के बहिनी डिलीवरिया बाबा है, पार तीर करे के बा, तो बहिनी इनके हम कह देहन, लेकिन जो हम बिटिया कह दी तो जाना का हमार हथवा बहिनी खियाई जाई, वही तना से तो बहिनी बिटियो पैदा केहे है, जौने तना से तुमका पैदा केहे, नहीं तना से बिटियो केहे। तो बहिनी जो तोहरे दुखे सुखे है, बिटिया कहाँ बहा दी, जो ओकरे ससुरे में केहू ना करे बहिनी, तो हम ना करब तो बहिनी के करे? बिटिया जाती है कहाँ जाए बहिनी, या तो बूढ़ भर है मर जाए, जानियो। अब बहिनी वह बिटिया हमार बैठे बैठे खाना पीना बनाए रही बहिनी, वह जैसे हमरे आगे थरिया आई, जान लिया बहिनी हमरे आगे थरिया हमका खाए के नाही बदा रहा, वैसे भतार गाड़ो आई हमसे लड़े खड़ी हो गई, कहती हमार चूल्हा के फोर के। बताओ बहिनी, हम दिन भर बैठ के इनके चूल्हा रखा ही चूल्हा, हाँ? तू ही बतावा बहिनी, अक्को गलत कहत हो तो कहू जानियो, तू ही बतावा, हम इनका चूल्हा रखाई बैठ के, हाँ? हम तो दिन भर जौन है खेते बाड़ी रही थी, ऐसा ही आलू खोदे के सीजन चलत ही है, आलू आए, पियरा आए, धनिया आए बहिनी, सब तैयार होता है। नहीं बहिनी, न जाबे ना, तुम्हारे खेते हो जाए चौपट बहिनी, चौपट, जानियो। और ये जौन है, हमहू कहेन चला जौन है बिटिया हमार बाटे अपन बने चने धीरे धीरे, इनका कह रहे बहिनी बने, कोनो हैरान न होए, हम उबत अपन जौन कुछ है कराए लेबे। वह बहिनी मने मशरूम आवा रहा बहिनी, वह सब्जी हम बिटिया खाए के मन कहत रहा, वह बहिनी बने ली, सही ताए आए भतार गाड़ो लड़ती हैं बहिनी। कहत यहाँ कि जौन है, वो तो जो हमरे सथवा रही हमरे मिले में, तो तोहरे जीरा नहीं जुहात रहा, मिर्चा नहीं जुहात रहा, नून नहीं जुहात रहा, तेल नहीं जुहात रहा। अब बहिनी जौन है, अब बिटिया खवावे के बाटे तो छक्के ला के जौन है छप्पन भोग खवावत है। का छप्पन भोग खवावत है? देख लिया बहिनी, ये बजरी की रोटी मोट मोट, वह मशरूम के सब्जी बहिनी। ये बहिनी काल होई गवा काल। अक्को गलत जो कहत हुआ ललका बहिनी, तो यह जान लिया बहिनी, आपन चप्पल हमार मुँह यक कर डारी बहिनी, यक। नाही, नाही जिज्जी, तू गलत ना कहती है जिज्जी, जान गए हैं आजकाल के बिटिया ने जिज्जी, चंडालिनी है बिटिया ने। काव कहे, केतना सास के जांगर होइ जाए कि कह के धई दिए कि भतार गाड़ी नामे बस पेलइन पेले के रहे इनका। बतावल जिज्जी, ई हाल ये वही है तोहरी उमिर के। आ जिज्जी, हमार सबके उमिर आए, जमाना आए, जो पतोह ले ले हुए, तब तो जिज्जी हमका लागत है कि जौन है, अरे जिज्जी, एक गिलास पानी फुरे आवे वाले समय में जिज्जी नोहर होइ जाए, नोहर। वाह रे जिज्जी वाह, का जमाना है। वाह रे पतुआ रानी वाह, कवन आशा कइके बेटवा बिटिया पाले कि अइहें त एक बूंद पानी देइहें। बस ललका चाची, आप तो ऐसे ही आती रहती हैं मेरे सास और बहू के बीच में मिर्ची लगाने के लिए। आप जैसी पड़ोसन मिल जाए ना तो किसी का घर बसेगा नहीं, वो एकदम से ना बंटा ढार हो जाएगा, बंटा ढार। रहा दिया ललका चाची, बात आगे बढ़त है जानी, जितने सब जनी बोलत जाबू उतने बढ़त जाए। अम्मा से हम कहत है, अम्मा चूल्हा हम बनाए देब, जब वो ये जौन है बात बढ़ावत है। हाँ दीदी, हाँ, चूल्हा तू बना दी जानू। अहे दीदी, खनवा आज बहुत नीक बनाया दीदी। आज बहुत सुंदर हमार दीदी खाना बनाई है। भगवती काटू पेल के चला जाए, तो हिंद जौन है काले भा है, काले घरे में। अरे अम्मा, हम ना काल है, काल तू रहा दीदी बाटी। ससुइया बड़ी चंचल, चिमटा से मारे, ननदिया बड़ी चंचल, बेलना से मारे हो, बेलना से मारे। बेलना के मारे ससुरे लगे गईली, ससुरे लगे गईली हो, बुढ़ऊ लगे गईली। बुढ़ऊ हरे जतवा कैना से मारे, बुढ़ऊ हरे जतवा बेटवा से मारे। ससुइया बड़ी चंचली बेलना से मारे, ननदिया बड़ी खौटी कलछुलिया से मारे। हो भैया, धीरे धीरे गावत है, आप सब सुन लिए, अम्मा अगर सुन लेइहैं ना तो जान लिया फिर हमरे वो गोदा परे पीठी पे ना, ये जान लिया पिठिया हमार लाल हो जाए लाल। वाह रे कल्लू, जौन तू गावत है ना, अब्बे जिज्जी अगर सुनी लेइहैं ना, तहा करनी बने देइहैं, हम सब सुनत ही सब। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो ना अच्छा लगा सबका बताओ जी कमेंट में लिख के, ठीक है ना? ऐसे हम बीच बीच में एंट्री मारा करब, परेशान ना हो जाते रे, सब बस वीडियो देखा करा भाई साहब। देखा रातू नहीं की वीडियो सुबेरे बढ़ा रहे ना, आप सब अपन प्यार ना बरसाइन, यही से हम कबहू कबहू ना हो जाई थी निराश। इतना बढ़िया राजू नहीं के बोली चाली थे, लेकिन आप सब अपन प्यार दुलार नहीं देते। तो भाई हमारे एक शिकायत ही है आपसे, कल्लू भाई नाराज है, फिर कल्लू भाई वीडियो में ना आई है, ठीक है ना? तो आप सब आपन प्यार दुलार दियत रहे ऐसे। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, ललका जैसी पड़ोसन आप लोग सबके हियाँ है, बतावत जइहें कमेंट में लिख के कि घर फोरे काम ललका और दखिनहा के रहत है, ठीक है ना? बतावत जइहें कमेंट में का जरूर कि आप सबके हियाँ कैसे कैसे पड़ोसन यहाँ है। आ काहे ना बतइहें, जरूर बतइहें, तुम्हें यस घर फरनी मिल जाए तो शकुनी मामा की ना। यह देखा भौजी के बिना बोले रहाइस रहत ना। तो हाँ भैया बहिनी, आप सब स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखत रहें तो देखत रहें अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलब अगले नेक्स्ट।